ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। का हो मम्मी? बोलावा है तोहके, बैठा सुना पहिले। कैसन तोप के आऊ है, त दन से उघार लू दुलहिन, ऐसे मन रहा तू का तू उघारक मुहवा। तब का करी, तब कैसे रही? मुँह तोपे तोपे सांस फुलई लगत है हमार। कहत रहे कि खाना ओना में का बनबू आज? जवन कहा उहई बनाई देई। का जानी का तोहर पापा सझमा कहत रहन कि लई आ रहन, हे तन कहत रहन जानू, इतना बड़े बड़े लम्बा लम्बा कुल लई आई है, सब्जी बनत कहाँ कि आँखी के रोशनी बढ़ जाए, गोड़े के पीरा के दर्द कम हो जाए। हम तो सब्जी आँखे नाहीं देखे दुलहिन। ओके मम्मी, लंबा लंबा, बड़ा बड़ा नाहीं कहते हैं। हाँ। ओ सहिजन हवे, सहिजन। तू नाहीं जानतू? हम त सुना मत ना, हम देखे नाहीं है आँखी से। जाई लियाई, देख ले आँखी से। जा लइयो, देखी उहे बनवत आते। अच्छा, उहे बने? तब हम कहती का कहत है, लम्बा लम्बा, बड़ा बड़ा, इतना बड़े बड़े लइके आई है। जा लइया। चला ठीक बा, जात है लइके आवे। जवन जवन सब्जी देश में फैला बा है कि पता ही नाहीं कवन कवन सब्जी फैला बा है। बतावा, गई हैं लइके आवे, देखी कवन सब्जी हौ, कहत हैं इतना बड़े बड़े। हला मम्मी, आ देख ले। अरे दुलहिन, इतना बड़े बड़े लंबा लंबा बा है। हाँ, इतने बड़े बड़े लंबा लंबा। ई नेरे जानत हो कि नाहीं जानतू? हम का जानी, कबहूँ आँखे नाहीं एके देखा, हम जानबे नाहीं करी। ये चक्कू से नेरात है। ऐसे तोल काट ले, तो एके ऐसे नेरात है, ऐसे। ओहो दुलहिन, ई त कुल लकड़ी देखात है। हाँ, तो एकर अंदरवा माल बा है, यह दी देखत हऊ? ई चुहकात है, एके का जानी, ई त ऐसन पता चलत है, चूल्हा लगावे ला लकड़ी हवई। चूल्हा नाहीं लगता, जा देखा बाजार में 80 रुपया किलो मिलत है ई। एकर का नाम बा? सहिजन, सहिजन। सहिजन। हाँ, एसे जौन आँखी ओखी नाहीं फरियातई ने, खाई लेबू त बहुत दूर तक आँखी देखई लगबू। ए दुलहिन, कैसे नेराए हो? या ऐसे ही नेराए। ए दुलहिन, सुना पहिले। ऐसे नेरबू। अनासई मेहनत करबू। एक अलुइया में ऐसे दू टुका काट के ऐसे नाई के भूंजत है तेलवा में। तब ऐसे चुहकबू खाबू। सब एके के टुका दे दू। एके ऐसे बनेर के एके गठरी बनाई जात है। का जानी दुलहिन, हम त जनते नहीं, नाही का करे ज्यादा मेहनत करबू दुलहिन। है देखा, आज हम एके सब्जी देखा, कबहूँ देखे नाही रहे, ऐसे ही आधे काट ले। ई देखत लकड़ी नाई बा, ऐसन सब्जी त हम कबहूँ नाही देखा। ई ऐसा नाही बढ़िया, तो पोखलवा निकलवात है तब बढ़िया आवत है। तब न गदाए। तब। अब हम कहना ऐसे काट जब आँखें कबहूँ देखा नाही है तो का जनबू तू? ए दुलहिन, सही आँखी ना आँखें जवन जवन सब्जी फैला बा, लइ जा अपन नेरा बनवा जानू। ठीक बा, तब हम लइ जात है अपन नेर के बनवाई। तब लइ जा अपन नेरा बनाई, हमार तोहरे सहूरे नाही बा, तोहरे नेरही ना, तो लइ आए में कौन मतलब बा? देख लिहू न, जान लिहू न, सही जाने हवे। यही के कहत रहे, कितना बड़े बड़े लइके आई है। का, ई बहुत जने के पसंद बा, बहुत जने के नाई पसंद बा। हमके तो बहुत ज्यादा पसंद बा, हम तो बहुत तेज खाइत है। चल अच्छा, तोहे पसंद बा, जाए अपन नेर नार के बनवा, हमें तो पता नहीं। इतना बढ़िया। बनाऊ, चीखब, देखा कैसन आवत है। हाँ। हले ना, ऐसे चुहुक ले तू। अरे नाही दुलहिन, हम ई चुहकब न, पता नहीं कैसन आवे, कैसन नाही। बढ़िया आवत है। चला रहा है, सब्जी बनबे तब चुहकू तू। ले जा, ले जा अपन तू। लइके आई हैं, का जानी कवन सब्जी लइके आई हैं। दुलहिन, अब आज खाना बनौतई हैं, खबर उबर नाही कुछ करी, नाही, नाही, पता ही नाही चलत है। मम्मी हो। का? चला बन गयो, चला खाई ला, सहिजन के सब्जी बनाए है, भात बनाए है, रोटी बनाए है। बड़ा जल्दी दुलहिन। हाँ, तब जवन बा गैसिया पे बनवा है ना, उतलैली हम का एखनी बुझाई दे चावल, एखनी रोटी बनाई लेई। और फिर सब्जी चला अच्छा, चला यार, देखी बड़का के साग कैसन सब्जी बनाए हऊ तो जने के बोलाइया अब बनाए भाई, इतना के लहसुन न कोले रहे, प्याज काटे रहे, खूब बढ़िया से बनाए त हई, गरम मसाला उसाला खूब बढ़िया पीसे हई। चला अच्छा, खाई देखी ओकर टेस्टी त। चला खाई के देखे, खाई लेबू त का जनबू जवान बा हई। चला। घोड़ा होइ जाबू, घोड़ा दौड़े लगबू, यहाँ से छलांग मारबू, कहाँ पहुँचबू? खावा ना है, तब से बताए दीन कि घोड़ा होइ जाबू, गोड़ पटाई जाए, छलांग मारबू, कुल बताए दीन। अब खावा नाही हम। जाई देखी त बोलाइ गई है एक जनी। तबै दुलहिनिया कहत रही कि इतना बढ़िया सब्जी आवत, हम का जानी कि इतना नगद सब्जी आवत है। बतावा, ओके इतना बढ़िया हम खावा चुहुक चुहुक के, तरमा मालव निकरत रहा चुहका, बनाए रहेन इतना बढ़िया रसादार हो। अब हम कहत है लकड़ी हवै, हम का जानी कितना बड़े बड़े सब्जी बनत है। बड़ा बढ़िया, तबे दुल्हनिया कहे कि मम्मी बनाऊ, बड़ा बढ़िया बनाऊ, बड़ा फिट सब्जी रहा हो। चला अच्छा, अब तक कह दिया करब कि लेता आवा करही। चुहकत रहे, इतना अच्छा आवत रहा चुहके में ना, का बता, तबे कहत हैं, "चुहुक चुहुक खाऊ मम्मी।" गठरी बनाई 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 दिन, तेले में छान के बनाई दिन, इतना फिट आए। सब सीखे बा हमार दुल्हनिया, खाना साना सब बनवत, बड़ा फिट बनवत है कि। चला ठीक बा, देखी आइन उनका सब पता जता नहीं चलत है। बिट्टी कैसन फोन लगावत हैं, काहे बिदा? देखी त। हेलो। हाँ भाभी। का बिट्टी, का हाल बा? ठीक बा, अपने ओरी बतावा, का हाल बाटे? एहरउ ठीक ही बा, हई बैठी रहे, मोबाइल चलावत रहे, त दोस्त से तोहार फोन आई गवा। अच्छा, माई ठीक बा? हाँ, तोहार माई ठीक ही हई। तू ठीक हऊ? हमहू ठीक ही हई। अच्छा, हमार भतीजवन ठीक है? सब लड़किया बच्चा एहर के सब ठीक है न? आपन बतावा, नंदोई अंदोई कैसे हैं? ठीक है, हाँ, ठीक है। चलो ठीक बा है। हम आज अउबे रहे। अउबे रहू? हाँ, आज अउबे, माई बताए तुम्हारी। चला ठीक बा है, माई से बताई देबे, नाहीं कहा तोहरे माई की बोलाई ले, बतियाई ले अपने माई से। चलो तू ही बताई दे ना, हम आउब तो बतिया ले माई से। अब तोहरे माई के बताउब, तोहरे माई के ना विश्वास होए, तब ऐसे बढ़िया बतियाई ले, नाहीं चला बताई देबे, हमरे बात के विश्वास करही, कहे में तू झूठ बोलत हो, हमार बिटिया उबे न करे। नाहीं, बतियाई, नहीं तो अच्छा बतिया ले, बोलाई बे। चला जाए दे, पता ना देखात नाहीं हन, कजनी कहाँ हइन। घर नाहीं हन का? नाहीं, कतौ गई होई पड़ोसिन कोरी घूमे टहरे। चला अच्छा, जाए दे, बताई दे वही। हाँ, बताई देबे। ठीक बा, तो रख दी? हाँ, रख दे। ठीक बा, चला। रख दे, आवे। आवत हईन, फोन करे रहीन। कुछ घाटा ओटा त नाही बा है, आवत हईन। आ यही कुछ जवन बा है, लइयो के जइहीं अपन। चल, आवे दे, आवत हईन। अब हाँ, तो बूढ़ा जवन बा, सुनही कि हमार बिटिया आवत है, खुश होइ जइहीं, चार गोड़े उछड़े लगिहीं। कहीं, "चला, हमार बिटिया आवत है।" मन कहत न, का बनई? चली, जवन बा है, बनाए रहे वहाँ के सहिजन के सब्जी, वो खाई ओई के मस्त से बड़ा देखा बखानी उखानी है, मस्त खाए, आँखा नाई देखे रहीन, अब खाई लीन त मस्त भई हैं। जाई बताई देई। मम्मी देखात नाई है, कहाँ हैं? बिट्टी आवत है, अब है आउ जाई, पता ही नाई बा कहाँ हैं। अब घरे दुआरे में सगरे हेरिया, पता ही नाई चला, पता नहीं पड़ोसी कोरी गई हैं, कहाँ गई हैं, कि जाई देखी, खेतवा में तो नहीं गई हैं, जाई देखी कोइरारे में गई हैं, कि जाने सब्जी उब्जी तोड़े, जाई देखी आई। मम्मी देखात नाई हैं, कहाँ हैं? खेतवा में नाई देखात हैं। हे देहाई फूले में बैठी हैं। मम्मी। कैसन दुल्हन तू हेरत हेरत यहाँ तू चली आऊ? आवा है, बिट्टी फोन करे रहीन। बन्नी? हाँ। करे रहन फोन, का हाल चाल बा उनके ओरी? ठीक है बा हई। आऊ? आज अब अइया हई, आवत हई। अच्छा, माँ बन्नी आवत हैं? हाँ। चला ठीक बा, हम जानू बैठी रहे खाए पी कोलरी रहे, तो सनई फूल सुरके चली आवा। हम कहा सनई एक फुलवा बस सुरुक दे, सजमा भुजिया बनाई दू। चला ठीक बा है। ई न। कैसन खुश भई हैं, बिटिया के जवन बात सुनत हैं, बिटिया आवत है, कैसन उछड़ी हैं, मोहबाए हैं। दुलहिन हो, का? सनैया फुलवा रहे दे का, काका बिट्टी हमार सनई फूल खाए। तब रहाई दे जवन भाई सनई चला फूल। दूसर चीज, चला उर्दी सुर्दी देखा हम फट से ना। चला उर्दी भेई ही, बिटिया के सुने हैं उर्दी, कैसन कहत हैं उर्दी भेई दे दन्न से। चला फूल सुल फेंकी ओहर जाए। आई और हैं। फेंक दे, चला का करे चली। फुलवा सुलवा फेंकत हो, हम ना खाओ का? अरे बिट्टी आवत, चला माँ बिट्टी आवत ना। का बिट्टी ना खाई, चला हम ना खाओ? अरे कम ओथा उर्दी भेई, बड़ा बनाई दू, खूब बड़ा बड़ा, इतना बड़े बड़े मोटवार आई, और कचौड़ी बनाई दू, सालन बनाई दू, माँ बिट्टी आवत है। चला रुका जिन। चला तब, चला फट से। अब जानत हौ बिटिया आवत चला। है, हमार खुशियाली के मारे हाँ। हमसे रह जाता है। हाँ, अब जानत है जवन बा, हमार चार गोड़े बिटिया आवत है। देखो, कैसन खुशी होइ गइन बिटिया बिदा। उतलहली के मारा लपटियाइ गे। का बिट्टी आवत है, उतलहली के मारी लपटियाइ गे। दुलहिन के कहि दे कुल बरई बनवे, बरा बनाइ दे बड़ा बड़ा ढेर के। अब अगबई बरा सब खा ले, रची रावा चावल डलही, चावल रची रावा डाल देही, कचौड़ी भर भर बनाइ देही, बरा बनाइ देही। कब हमार बिटिया आवे के न जाए के, कब हमार बिटिया आवे के न जाए के। निक नेवर कहबा सुना उड़ दियो, हमें कैसन देखात है, से गोड़हारे त नाही होई गवा। दुलहिन, ए दुलहिन, आवा है, उर्दी धोवत ले, चला पीसा फट से त। का मम्मी, कैसे झन्ना उन्ना लग बैठी हऊ? अरे उर्दिया हमका भेर, तोके कहा तुरंत आवा भेवा ना। हाय मोरे माई रे, तू एतना उर्दी भे हऊ? कैसन दुलहिन सगोड़ होई का? आँखी ओखी देखे हऊ कभा उर्दी सालन बरा कि एतना कस के तू भेज दिहे हऊ? बतावा, एक त घमेला भेज दिहे हऊ। ई ना दुलहिन हमार बन्नी आवत तब खाए दुई बेला ना बिट्टी हमार। तो तोहार बिटिया जवन में एतना कस के उर्दी खइही, बरा खइही। इनके त आँखई होई लगा हमरे बिटिया बिना, केतना बरा खइही, एतना सालन खइही, बतावल। अब हमार बिटिया आवत भेज दिया, अपन खूब खाई ले। और कब हमहू बिदा सोचे रहू कि भेज दे पतोहिया बनाई के खाई ले, उदे बिटिया कहा तो खेते में उछड़त मुछड़त कि आऊ, एतना कस के पूरा डिब्बवा भरे के दर के धरा रहा कुल भेज दियो है। ए पतोह, डब्बवा भरे के नाही, बनाई दिहा, खाई लिहा, तू त बिटिया, दुलहिन कुल लेबू, हमार बिटिया का ले, आ? का ले बिटिया? ता तू त कुल घर दुआर लेबू, और खेत कियारी लेबू, हमार बिटिया उर्दिया बरवा सलनवा के गई। एतना कस के भेज दिहे हऊ, ई के पीसे? चला पीसे, हम ना पिसबई। अब हम धोए भर देत है, थोड़ी न पिसबई। हम ना पिसबई, तोहरे गर्ज लागे, तू भेथा पीसे, हमार हाथ पिराई लगे, हमार हाथ पिराता, हम ना जवन भाई पिसबई। पीस के देबू तब त बनाई देबई, और ना जाए अपन पीसा, बनवा, खियावा अपने बिटिया के। अब जाते देखा, तुम्हारे ये तानत है कि हमार बिटिया होता, तुम्हारे तानत ना तानत ना है, जौन इतना कस के उछड़ू है, इतना कस के भेज दे। अच्छा बतावा, देख ले, लई जाई पड़ोसिन के देखाई जाई, इतना कभो उर्दी भेवे हऊ, कभो भेर हो, कभी ना। त्योहारो, तीजो त्योहार एक इतना उर्दी भेवे हो कभो। एक हजूरी भेवे में कुल हाल होई गया होए। बिटिया के सुनू जवन भाई, बिटिया कभो नहीं होता कहा था, और इतना कस के भेज दिहे उर्दी। अब हमरे बिटिया के बाल भरा, बिटिया के अब धसक होई गया कि बिटिया के मारी कुल उर्दी भेज दिन, उर्दी भेज दिन। बतावा, अब धोवत है, हला धोवत है, पसावत है, ले चला पीसे। हम ना पिसबई, हमार हाथ पिराइल के हम ना फिर पिसबई। अब बुढ़ाई दे हम पीसी। हाँ, पीस के देबू तब तो बनाई देब, और नहीं पीस के जा बनवा, जैसे तू अपने बिटिया के खियाबू, वैसे हम खियाऊ। तब तो हो चुका बा। हाँ, हो चुका बा है। तब ऐसे जाऊ नैहर में तो कहता भौजैया का करत है? हमार भौजैया का करे? वो चुप मार के कहे, "हमहू न पीसब तोर मम्मी से।" हाँ, जवन बा जिन कहे, जवन बा पीसे के हम वापस पीस के बनाई खाई लेबै। तोहरे के दइया इतना कस के जवन बा थोड़का उर्दी भेज देबै। का करी, अब हमार बिटिया आवे, उही चली पिसवाई का, ई त हमार झटकार के निकर जाता, हमार रच्चे के पिसबै, रच्चे के पिसबै, इतना देबू, उतना पिसबै जवन, ओही में के दू बरा खाई लेही सब, इतना धरा घामे नाई दे, झुराई जाए, दाल खवाए। समझू? दाल ना खवाए, कुल बने। तो जा तू बनवा, हम तो ना बनउबे। कुल बने। हम ना बनाई खियाई सकबे। ना बनाबू, हमार बिटिया आवत, अपने बिटिया कह देबे, चला, हमारे बिटिया के तब नरम नरम हाथ बा, पातर पातर, कैसे हमार बिटिया पीसे, हलुकार बा, ई त बहिनी झटकार के निकर के दुलहनिया हमार। बिटिया बिदा अपने हलुकार बा है। हाँ, हम ज्यादा बरियार हई। चली एके मिक्सर, हमार बिटिया जाए दे, चले सीली पे दर रहे, हमार बिटिया चलते मिक्सरे पिसवा। हाँ, मिक्सरे में ना पिसाए डाली। मिक्सर काहे ना पिसाए? मिक्सर के नाहीं बढ़िया है। हमार बिटिया हलुकार नाहीं, कमजोर नाहीं ना। कमजोर बाही। नाहीं, हमार बिटिया सिल चलायत ना। खियाए के पहलवान कह दे बिटिया के तब। खिया पिया तब नाहीं मोटानी तब का करी? लियावा हमहू के देव तना खियावा हमहू के, जब हमहू बरियार होइ जाई। अब तू बिना खाया हव, निखरी आवत हव, बिना खाया हव। निखरी है। नाहीं। बिना खाया है, हमरे बिटिया के दिन भर कहत हैं। कहब न। हम जात है, जाके धोवा, पीसा, जा बनवा, हम जात है चुमार के सोवे। समझू, हम ना पीस सकबै इतना उर्दी। एक घमेला काहे तू भेऊ है? चल, हम पसावत है, तू आओ। हम ना पिसबै। गायन रिसियाई कोलराई। बतावा, अब हमहू कंजाद नाहीं मिला, हम इतना उर्दी भेज दिहा, हाँ? जाई पतोहिए के अपने मनाई, जहाँ मनावा चुना उठे, चला कमो बनाए, तब थोरक बनाई दे, जाई सुपारस उपारस करी अपने दुलहिनिया के जानू, ई हमार न किहा होए इतना। जात ही अपने पतोहिया के जगावे, मनाई, देखी बोली सोई बा का करत हैं। के सोवा बा? दुलहिनिया, ये का दुलहिन? ए दुलहिन! का मम्मी? का भवा? तबीयत नाहीं सही बा है। अरे जा उर्दिया थोड़का धोए पी दे, हमार बिटिया आई जाए जल्दी से ना। हमार तबीयत नाहीं सही बा है, हमके सोवइ दे। उठा। हमार तबीयत नाहीं सही मम्मी, ये जा तू, देखा, तू बनाई दे तू। जवन जवन कही थे तोहार कहा करित नाहीं। जा हमार बिटिया आवत जानू, जाओ के हम कंजाद नाहीं मिला दुलहिन जानू। जा थोड़का बनाई दे, सालन बरा कचौड़ी बनाई दे, जवन बचे सरवा के काल फेर बनाई दुहू। हमार पेट पिरात, हमार तबीयत नाहीं सही बा है। त हमार छे बनवा के क्या कराए हो? कस के हमार पीसा न कई जाए, हम पीस न सकबे। और कहबू त रच के बनउबे, और ज्यादा न बनउबे, हमार तबीयत नाहीं सही, उतना हमार न बनवा कई जाए। दुलहिन, अच्छा मिक्सर सिली मत पीसू जानू, जा मिक्सर में पीसी। चलो ठीक बा, लेकिन उतना ना पीस जाने, इतना कितना तेल लग जाए। आ लगाई तो जानत हऊ, हित नात जब आवत के जाने संगे तो नंदोयू हो या अकेला ही हो, ई ना कुछ बताइन ना? ई ना बताए रहे नंदोई के, अइही कि ना अइही, कहीं ना कि आउ, कि जाने कल्लई आवे। जा, अच्छा, जा, जा ना। आधे बे पिसबे जान लूहू। जा, हमार तबीयत सही नाई बा, हम पूरा ना बनाई धाए है, कुल धोए फिट करे है। धोए हऊ? तब। चलो ठीक बा, तब जात है। पालागी मम्मी। हे बिट्टी त आइ गइन। भौजी पालागी। खुश रहे। औ बिट्टी? ठीक बा है। हमार तबीयत नाई सही बा जानू। अब हाँ त फोन लगा के बतियानू कहू बड़ा नाराज फरहरे बतियानू है। अबहीं के तबीयतवा खराब होइ गया बा, 10 मिनट होता है। का बिट्टी, कैसे आऊ? कथा से? साधन से आवा है, कैसे अभी? हाँ। तब जाई हम बनाई दे, तू सभी बतियात रह जा। जा। अबहीं के इनके का होइ गया इतने जल्दी? हमार बतियाने फोन तो सही रही मम्मी। कहत हन कि बुखार होइ गया, तबीयत नाई सही बा। अब तोहई देखिन त तबीयत ही गड़बड़ाई गवा। हे बनल बिट्टी त। और बिट्टी घरे कार धना? काम होइ गया मम्मी। सपर गवा? हाँ। मेहमान केहर हैं? घर में रहे न, हमका घर दुआर देखत रहा, हम जा बगबे एक दिना में। त लियाए आई हो तू मेहमान, आउ के खुशी के मारी बिटिया जानू, तोहई सुना दवड़ के उर्दी भेज दिहा। उर्दी भेज दिहा, हमका दुलहिनिया कचौड़ी, बरा, सालन कुल बनाई दे, खाई लेने आई, कहिए के आए रहे बिटिया जोहत रहे। हाँ। हाँ। माई अपनी बिटिया अपने मरबई करत हिन। तवन आइन, उर्दा देखत कि आँख चढ़ गई ऊपर, कि बिटिया के सुनिन एतना उर्दी भेज दिहिन। का करी, आवा आए चुमार के ओलारिन। आइन अपन रुमाल ओढ़ के ओलारिन, आवा त सुपारस करा, गर्ज रहा बिटिया जानू। सोची ना आवत अटे त हम बनाई चली खियाई। गर्ज रहा, आवा त बतावा, सुपारस करा, हमका अच्छा सीली से मत पीसू, मिक्सरे से पीसू। कहा सुनत नाय रे जानो, तहार भौजाई ऐसन बा, हम का बताई बिटिया, कितना भाग के आयो लड़का, हम ना बनाउबै, हम ना बनाउबै, तोहरे दावा के मारे। तबे नौटंकी कई को लगी है। तू आओ देखो ना, कहाँ रात उठत रही। हाँ, कहथिन बीमार है, तबे कहती हम फोन लगा रहे, बड़ा बढ़िया बतियानी ना, अबहीं का होई गवा इनके, इतना नौटंकी करे हम आवत है जे, ऐसन भौजाई। तब जानू का करी बिटिया। तबीयत ठीक बा ना? हाँ, तबीयत पानी ठीक बा बिटिया, और बढ़िया बा, हाल चाल ठीक बा है। तोहरा खुशी में रहे इतना जोर से, और गई हैं बनवाई, पीसत उसत है, हमका अच्छा मिक्सरवा से भला पीस दें, पीस भाई होइहैं। चला बिटिया तू और तोहर बूढ़ा उढ़ा मम्मी वम्मी सब ठीक हैं? हाँ, मम्मी सब ठीक हैं। और जौन बड़की जेठानी हो? ठीक है ना, हो। ना ठीक है। हाँ। छोटकी दोंगवा आए कि ना आई? आए बाटे। आए बा? चल अच्छा, दू देवरान तीन जनी होई गऊ। हाँ। बड़की छोटकी अपन बिटिया मिल के करा करा धरा करा कार धन ना। हाँ, अब मिल के रहित हम सब। तब मिल के अपन करा धरा करा। अपन तू बिटिया पापा ठीक हैं? हाँ, ठीक हैं। कहाँ हैं? बाहन मार्केट गवा हैं पापा। अच्छा। चला बन गवा बा है। बनी गवा? हाँ, बन गवा बा है। बनवा मिक्सर में पीसा है, बनवा है तो सालन बड़ा झटाका से बनाई का आई गऊ। तब उहे बनवे में टाइम लगे का, जहाँ तेल नावत से घरा के जन बदलने से होई गवा। हाँ, मिक्सी पाए रहो, छान के अपन पीस के बनाई दू। हाँ, सब्जी और चावल वावल बनाए रहे, खाली बरा भा छाने के रहबे किया, बरा बनवा है, सालन बनवा है। अच्छा, बड़ा सुकुवार होई गया हऊ। सीली में नाहीं पीस सकत रहू। हाथ पिराता है, के पीसे सील चलावे? सीली पर का ना, और अच्छा होता खाए। कहा था मम्मी पीस दे, कहते हम ना पीसबै, हमहू ना, हमारो हाथ पिरात रहा, हमहू का तो मन पीस एक तो हमार तबीयत खराब हो गया, पेट पिराई लगा, अब का करे जाई पीसे, जवन बस सील चलाई। कितना नखरा करत मिक्सर में अपन पीस के बनाई दिया। ऊपर महीन हो गया था, अच्छे नहीं होते मिक्सी में का। अरे बा, है दरबरे पीसे रहे जानू। कौनो खड़ा हो सोचत रहे जौन बा तू आओ तो है पिसवाई, लेकिन हमका जाई दे। अब ननद हईन आवत हईन, न पिसवबै या कमारी, अब नहीं बा तो है से दरवाई की पिसवाई ने, तब समझ में अब हम नैहरे आइए, 2 दिन आराम कराई त आहिन काम करवाई हमसे। तब का बैठ के खाबो का? केहू नैहरे जाता बैठ के खाता का? और का? मनई बैठ के खात, मेहरारू नाई बैठ के खात। जेकरे भौजाई रहथिन, उ काहे काम कर रही? भौजाई हैं तो गाँड़ धोए चले। हाँ, धोए भैया। कैसन हमरे बिटियावा से हमार पतोहिया बतियावत देखा, पहिले बड़ी बड़ी बोलत। इतना बढ़ी चढ़ी बा कि हम का बताई। अब हमरे बिटिया कानी के तानी, चला हमार बिटिया पीसै त बड़ा सालन खियइहैं। चला बनाए है, चला खाई ले, गरमाई गरम ना जुड़ाई जाए, बढ़िया नहीं आए। का खाबे, तू इतने बात बोल देत हऊ, यहाँ रहे के मन ही नहीं करता, हम मन करता चली जाई। चला खाई ले, चली जाओ तो चली जाओ, खाई ले। चला बिट्टी। तोहार माई जवन बा उर्दिया मम्मी एक तगाड़ा, और नाही त उहो बिदा पछताई, चली जाबू कहीं हमार बिटिया खाबे नहीं के, हमके बिदा त अब हाँ और कुछ लोग टोना फोना कइ देई, पेट और पिरात बा, और पिराए लगे, संडास हम दौड़ दौड़ जाबे। अच्छा बतावा, हम टोना ही है? अब हम इनके टोना लगावत है। इतना दिन ना लगावा, टोना लगावत है। हाँ। अरे तोहार बिटिया ना खाए, हमके कह देबू जाए के रह जा, प्लेट हो जाए, तोहार कौन दरा? तोहार बिटिया ना खाए। कौन दरा? हाँ। हमरे तनी पट्टी घरे घर दुआर खेती बारी हमरे आजादी में हऊ, अउ आई हऊ बतावत हऊ कुतक नजर लगाई दे, टोना लगाई, बता हम नजर टोना इनके साथ लगाई देबै। मम्मी अकेले ही ना, ये से ज्यादा अथा भई हैं। हाँ, अकेले हमारी बिटिया दो तीन जनी होती ना तो समझ में आवत। इतना मानत हो। हाँ। कैसे न अकेले ही तबे देखत है, मार गहना गुरिया कुल चुआए है, पहिरे है ना, यही के मारे। पहिले तो उतना बड़ा मंगलसूत्र देखत है। पहिरे है। हमेशा बिटिया, हमेशा। अच्छा, तो केकर कमाई पहिरे, हमेशा जान ले, बड़का लाकिट हमेशा पहिनत ही। हाँ, छोटका पहिरी, बड़का पहिरी, आपका गहना गुरिया बियाह शादी होए के दिन भर रे राबू नथिया या मांग टीका हार। हाँ। शादी बियाह परे तब है ना पहिरबू। अब वहाँ तो जवन बिटिहनी भई रही, वट से रही ही। जवान फेल हो जाए, बिटिहनी फेल हो जाए, इतना बुढ़ाई दे। कहाँ हमार मम्मी वट से बाहर अच्छा बतावा बिटिया, इनकर बात सुन ले। हाँ, सुन ले, तोहरे समनवा के बात हवे। चला खाई ले जानू। चला जल्दी खात है, ये सोची थे अकेले भौजाई हिन का कही, लेकिन इनका तो बातें सुन सुनाए कथा होता। चला उठा, चला खाई ले, तब आवत बतिया माई से अपने। जा खा चला, चल जा। खाई। चला, चला तू खाई ले घर में। चला चलते हैं बिट्टी के, पहले खात रहे पाँच छह बड़ा दू बड़ा बड़ा। चला दई देबै। सालन नहीं बनाए हो का? बनाए है, चला पूरा जितना बड़ा कुल तगड़वा भरे दई देबै। हमरे बिटिया के तगड़वा भरे दे दे हैं। जाई देखी त बनाए हईन हम के, जाई देखी त बिट्टी के पहले हमार खाई ले, तबई हम खाबै। जाई देखी त बिट्टी हमार खात होए। अपने पापा के फोन उन लगाइन, जब नाही लगाइन, उन्हीं सबके निकारिन, जब नाही दीन घर में चटनी बरा और। बड़ा बड़ा अच्छा रहा, खावा बहुत मस्त कुरकुरे कुरकुरे भौजी बनाए रही। ऐसन बड़ा तो हमरे बनवे नहीं आवते। भौजी के तो बड़ा बढ़िया बनवे आवत है, बतिये बस ओकर मिर्चा के दइया रहा है। बतिया अच्छा नहीं बोलते, लेकिन बनावत खाना बहुत अच्छा हमार भौजी। मम्मी हरन खाए के ना आए बा खनवा, हम तो खाए के जल्दी जल्दी खाए के चली आवा। बिट्टू, तू आऊ का? हाँ, तू खाए काहे चुको? ताऊ हम अंगनवा में खात रहे, त हम कहा थे बिट्टी के हर के झांका दुआर वार, तब देखा तू आऊ है। अच्छा। खाओ पीऊ ना? हाँ, बड़ा नगद रहा। हमके तो से भेटन भे मंगने में हमें खाना देन, तू केर खात रहू? हम वही घर में खात रहे, किचनवे में। अच्छा, चला ठीक बा, ओनहु अपन खात पियत होई ना। हाँ। चला रहू बिटिया 5-6 दिना। नाही, अब चली जाब की, ऐसे आ रहे मिले एक दिना। एक दिन हम जाबू रहतू तो हम रोज कुल एक एक आइटम रोज तोहे बनवाई त अपने पतोह से खियवाई बिटिया, जय दिना रहतू तय दिना खियवाई थी। नाही जाए दे हमके, हमरो घरे काम वाम बा है ना, अपन घर दुआर देखम ना हम। अबे लड़कन के पढ़ाई चलता ही बा। हाँ। अरे मम्मी, एक दिना रहा त उतने में भौजी छनछनाए पुआरे रही। एक दिना सालन बरा खियाइन और छनछनाए पुआरे रही। अगर हम 2-4 दिन रहबे तो उनकर कौन हाल होए? हम ना रहबे, हम चली जाबे। का करे बिटिया, तब ता भौजी? अरे यही बर्तन पटकिही फोरही, हाँ, हमके अच्छा लागे। हम अपन जाब अपने घरे रहबे सुकून से। ओनहु सुकून से रही, हमहू सुकून से रहब। तब जाबू आज? हाँ, जाबे। आवत अपने भौजी के, जाब खाए पी के आवत, मिल ले, आज क्या ओनहु से मिल ले। हाँ, मिल के तब जाबे, ऐसे ना चली जाबे। आई गओ भौजी। हाँ, हम तोहर सब दिया खाई लू, तब हम कहूँ ना खाई, हम खावा पिया है, बर्तन धोवा माजा है। अच्छा, अब हम आज जाबे। जाबू रहे का एक दिन और? नाही, ना रहबे। कहत है बिट्टी, कहत है, "नाहीं हम जाबै।" अब आई हो रह भला तोहरे ओढ़रे हमहू खाबै, रोज नाहीं जाए दे, तोहे रोज बनावे के पड़े ही। तो का करे, ही ओढ़रे भला मम्मी बनवइही हमसे, नाहीं वैसे बनवती नाहीं, भला तोहरे ओढ़रे बने। अकेले हो, अपन जौन मन करे बनाई खावा करा। नाहीं देती, रतनी सुमिन है, नाहीं बनवती, खाली साग बनवा दे दाल भात मम्मी। रोटी ये बनवावत ही, तो तोहई देखी न उछड़ के दने से इतना दे दी। ए बिटिया, झूठ बोलत हैं। अब के जमाना में ऐसन ओट से सब खाना पीना खाता कि बिना कतौ पनीर आ जाता, कतौ मशरूम आ जाता है, कतौ सालन या कतौ तावा पर पूड़ी, कतौ का कुल बनवाइत जानू, ऐसा ही हमके देखा कहत है, हम का बताई। तोहरे आगे बनत हैं, जस खात है, वस हम जानत नाहीं है, ऐसे खाई तैसे रही थी। खात हबू हो भौजी? नाही खाई जे। हाँ, कभौ महीना, दुई मम्मी झूठ बोले का? एक आध दुई महीना में काग दइया बनवाई देही, नाही तू घऊ नाही बनवाई। हाँ, मम्मी झूठ नाही बोलते, खात हबू एकदम बनवाला। ऐसे नाही हऊ बिना खाए। चलो तब ना रहबू तू, जाबू? चलो हमारे बिट्टी के विदा करे, जवन खात हऊ ताऊ, नाही खात हऊ ताऊ, तू चाहे वैसे सोवा, तू हमारे बिट्टी विदा करे जाए। अब जाए तो भैया से मंगाई लिया कर, अपन बने बने खावा कर, मम्मी का देखत हू? तो खाब तो है ये ना दही, जवन बात लगिया कि जवन जवन बनवाई तो ओकरे बाद मंगाई मंगाई खाब तो है ये। बिट्टी के ऐसे छोड़ दो, बोरिया में कुल भर दे है ओथा। अरे 5 किलो, 10 किलो सरसों बा है, और दाल यार हम अदना एक बोरा 5 किलो दाल दे दिया है। सरसों नहीं होता, काहे करे यहाँ दे दे सरसों? सरसों दे दिया है और दाल दे दिया 5 किलो, और धान दरावा रहा ओके आधा बोरिया, एक बोरिया भरा बा, बेटवा के पहुँचवाए दे, ले जाए सधने पे पहुँचाए दे। जानू कि नहीं? मम्मी, हमारे यहाँ बा है। ले जा बिटिया, जौन पावा लग जा। भौजी, वैसे छोड़ा जिन, भौजाई वैसे ही है। भौजाई जरबई करे। सरसों का था दे दू, सरसों तो खुद ही नहीं, तेल इतना महंगा बा है, इनकरे नहीं बा है का सरसों दे दी? का करी, महंगा बा है तो खाए कोई से बा है, अब उधरान है। बिटिया के देबे करत हिन। अच्छे। अब बात चलो ठीक बा, जवन पावे, जवन बीन बटोर के लेके जा। चलो ठीक बा, तो हम चली। अरे बिटिया, खोर कुछ विदाई उदाई देबू, चला चला भर करबू। तब जाए हम का विदाई कर, तू विदाई करे तब बाबा आन गठियाई भाई हो पूछे के ना मताई के अपन गठियाई हो, हमके बोलाऊ गठरी बान्हत रहू ते। हम बिट्टी के पैसा वैसा दाई भाई है। हमें बोलाऊ गठरी बान्हत रहू कि हमहू खुशी रही थी कि चला देत हईन। चला देहे है, का बात, जात के देख लूहू। अब जो गठरी बान्हे तो अब चलब 1 घंटा नेरा रखे। नेरा जिन पर ऊपर से देख लूहू, बोरियवा देख लूहू। बोरियवा देख ले तो मन हरियर हो जाए। मन का हरियर हो जाए, अपन बिटिया ना विदा करी तब दे दे पैसा वैसे जौन 1000 2000 देख हो दे दे। 1000 2000, बापा रे, 1000 2000 लइके आए, भला 10 5 कहे हो तू तो बढ़िया उ रहत है। दे दे, भैया कमात हैं, 2000 ना दे भैया कमात हैं, अपन लड़किया बच्चा ना, बाल बच्चा पढ़ाई लिखाई तो है। साड़ी ना देता तो धोती दे दे, हम जब खरीद दे, सड़िया दे दे तू का साड़ी, बुढ़ना। ये का जाने, वही बोरियवा में सड़िया डाले है, दुई धोती पाए रहे, नैहरे पाए रहे, और धारे उरे दुई ठे बोरिया में भर के डाल दे है, ऊपरा से बनी है। साड़ी लेके जाए हमार बिटिया, जाए छोड़े तो खुद ही जाने। हम मम्मी से ले रहे हैं, भौजी झसबई। फिर भौजी से के साड़ी मांगत है, पैसा मांगत है, मम्मी से ले आए है। चला बिट्टी आए, आनी दाई साड़ी देबे, चल। चला, साड़ी ना देबू भौजी के? यहाँ दे, यहाँ पैसा, दाही बा, हला पैसा लइ ले है रे। पैसा दे दे सगोर, जब हम लइ ले पुजरिया हम साड़ी एक। हला लइ ले, 1000 बा है। 1000 में साड़ी कहाँ मिलता है? मिले जवन बा, पैसा नाई बा, बा खाता में पैसा बा है, बैंक महंगी में। साड़ी पहनी, 2000 साड़ी पहनी थे। बैंक में पैसा बा, जवन बा, जवन लइ ले है रे। अरे भौजी, नोटिया बड़ा बड़वार बा है हो। अब का नोटिया नाना ना होता ही बा है। अरे बाप रे, ई तो नकली हो का हो? नकली नहीं हो, असली हो भाई। ना बिट्टी, पैसवा सही बा, ऐसे ये बनता ही बा है। नान नान बनता ही, पूछ तू कस नहीं? अरे, हमें पैसवा गिरा जाता हो। पाए हो सोगढ़र न पैसवा हमार तू जबरी लइ जात हो, जात नाई बे पैसवा, तू जबरदस्ती लइ जात हो यहाँ से। अरे छटक के गिर गवा, जबरी ना लइ जात है। चल बिट्टी, पहुँचाए दे जा। विदाई ना देबू का? अब भैना का देबै, भैना देखातो नहीं, कब तन किधर है, हम जात है। तो खेलत वाला संगी लड़के बन, उन्हें भैनी भैना। चलो पहुँचाई जाई। जाए दे, हम जात है। नाई है बिट्टी, भतीज हन, भतीजो हन, भतीजी हन। अच्छा। ताऊ, जा दे दे, देखा गदलाई होई त है ना, नहक चार पाँच ठे हन जानो, जवन 10 10 20 20 रुपया दे के दे, लेके जा। नहीं हो, मत दे, तू अपन लेके जा रहा है, तोहरे देहे से हम घटिन जाए, हम जाते दे देबै। नहीं, मत दे, जो तू लेके जाए अपन। 20 रुपया देते, तू ना कुल बिला खाए लेही बिस्कुट 2 रुपया वाला। तू अपन लेके जा। बोलाई देई। आओ बउआ, आओ त फुआ जात है, ना आवत जा कुल जने। आओ। आवा, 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 आवा। आवा। बोलावत है। आवा बउआ। फुआ जात है ना, आवा। दे दे, एक दे बिगड़ेलन के। हला पैसा, जा बिस्कुट खा ले ला। जाए देखी बड़का त नाहीं कतौ खेलत, बड़का कुल जने ले ले आई में। 20 रुपया कुल जने कुल लड़कन के बुलाए के लेके आऊ नाथिन का परे। बड़का, बड़का हुआ, जा तू ले ले। दे फुआ मो पैसवा। हला। 500 वाला दे। अरे ऐसा तो आप फुआ है, लेब्बू है, देब्बू ना है। अरे 50 वाला दे दे। अरे बउआ रहा है। 20 वाला दे। मरा था ना सही। हमार पैसवा कुल खतम हो गया था हो। अच्छा, ले जा, जा बेटवा, ले जा, जा, कुल जने जा, जा। चला गदेलन के भला बिट्टी देहे भाई, भला भौजी खुशी त रहे। हे भगवान, धीरे धीरे कुल लड़कन बोलाए दी। चला बिट्टी का करी, हेर हेर बोलाए दिहा जानो भती। मम्मी, हमार पैसा कुल खतम हो गया। 20 रुपया छोटकी बन्नी के दिहा, छोटका बउआ के दिहा 20 रुपया, बड़के बउआ के दिहा, और 60 रुपया हमार चला गवा। चला, चला गवा तो हम दे नहीं का, जा हम बोरिया खोल तब चोरी से बोरिया में ना दे जा। वही तो हके। चला उठे, चला छोड़ी दूसर हम सबे जाए दुल्हनिया, नहीं तो दुल्हनिया बैठी रही। चला जा भाई, चला पा लगी मम्मी। बड़ी खूब जुड़ रहे, नैहर सासुर बना रहे, खुश रहे। भगवान करे। अब आओ एक साल पे, यहीं अबे तो है। चला छोड़ दे सड़किया भर बिट्टी के। चलो, चला।